प्रस्तुत है अवधी कहानी आलसी कै खेती। एक जने बड़ा आराम तलब और आलसी सुभाव के रहे। कौनो काम धाम ना करे। सबही कोचे लाग कि कौनो टहल करो भइया। उनके मन मा भा कि हाँ, कुछु करे का चाही। एक रोज एक किसान का कहत सुनिन, "आपन खेती आपन दुनिया, आपन गोहूँ आपन धनिया।" वह तय किहिन कि हमहू खेती करब। खेती करब शुरू किहिन, मुला आलसी सुभाव के चलते ना समय पे खेत जोतिन, ना समय पे बिया बोइन, ना समय पे खाद डारिन, ना समय पे सींचिन पातिन। पता चला कि बियो के बराबर पैदावार नाहीं भय। तब गांव के दूसर किसान आए के उनसे कहिस, "जे हर जोते खेती वाकी, और नहीं तो जाकी ताकी। उत्तम खेती जे हर गाहे, मध्यम खेती जे संग रहे। जे पूछे कि हर कहाँ, बियो बूड़े तिकरे हियाँ।" धन्यवाद।